आइगा, एतना ई गिर गा है कि पूछा ना। अरे बहिनी, टट्टी कोई कैसे खा सकत है? का बात करत यहा? पूछा ना, जानिउ, एतना गिरा हुआ है, पेंशन खाएगा, कॉलोनी के पैसा खाएगा, टट्टी के पैसा खाएगा, ना एकरे तनिको शरम लिहाज है। दौड़त दौड़त गोड़ टूट गा है। पतोहन के चुप्पे जाई थी, बेटवन के चुप्पे जाई थी, गोड़े गिरी थी कि ए भैया, हमार जौन है कॉलोनिया पास कराए दा, ए भैया, हमार कॉलोनिया पास कराए दा, हमार पेंशनिया बंधाए दा, ए भैया, हमार ई कराए दा, ए भैया, हमार ऊ कराए दा। लेकिन मजाल काव है कि एकरे तनिको पसीझत होए कै जियो। बिल्कुल हाँ अम्मा, बिल्कुल करावत है। पता ना ऐसे करत करत 5 साल गुजार देत है, फिर वोट मांगे आए, फिर गोड़े गिर परे। वह तो बात यह है कि इनके सबके जब गर्ज रहत है ना वोट के, तब्बे बहिनी ये सब सुनत हैं सरकारी मनई, ना ये सुनते ना है। अपन पे जेब भरत हैं कुल, बलेरो निकरवइहैं, स्कॉर्पियो निकरवइहैं, और का बताई तुमका, इनके पक्का बनी, टाइल लागी, इनके गाड़ी घोड़ा चली, इनके लड़के शहर में पढ़िहैं, इनके लड़के विदेश चला जइहैं। और तो और मोरी बहिनी, तुहें का बात बताई हम, इनके मेहरुअन के देख ला ना, लागत है रानी महारानी, हार हबेल पहिरे, जंजीर पहिरे, बड़े बड़े झुमका, कंगना, बिंदिया, कुल ये पहिर के आराम से रहिहैं। एक्के प्रधानी मा इकट्ठा कै लेइहैं कि आगे जा, अगर ना जीतें तब का होए। और जब वोट मांगे का होए तो इनसे सीधा साधा कोई ना आया है, इनसे नीक कोई ना आया है। अइहैं गोड़वा गिरिहैं, एड़िया चाटि जइहैं। और तोहार काम रहे तो 5 साल इनके दुआर खाना खुआदा, ये ना सुनिहैं। हम तो हैरान होइ गए ही। अब सोचत ही कंप्लेन कइ देई, इनके एप्लीकेशन डार दी, बस अतरे हमरे बस का है, हमरे बस का नाई ना। अब हम इनके दुआरे सबेरे संझा जाई। आज ये प्रधान होइ गा हाँ, हम तुहें बतावत ही कि इनके आजा बाबा जवन है, इनके माई हमरे हियाँ कूटत पीसत रही ही, इनके बाप हमरे हियाँ हरवाही तक किहे हैं, तब इनका पाले पोसे पढ़ाए लिखाए हैं। कै दर्जा पढ़े हैं? अठई सतई पढ़े बाटे, वहो मा हमार केतना त पैसा हमार मर्द दई दिहे हुए। लेकिन इनका हम का कही, आज इनके दिन बहुर गा है, अब ये नोच नोच खाई रहा हैं जनता का। हाँ, कई दे अब कंप्लेन, वह ठीक रहे। काल जाए के जिला मा हुआँ कई दे, लिख के दई दे डीएम खिया। काहे कंप्लेन करबू काकी? रुका, हम प्रधान का फोन कइके बुलाई थी, आज यहीं झरिहाई थी उनका। हेलो, का हो प्रधान भैया, फिर वोट वोट के जरूरत ही नाहीं ना? जरूरत ही तो जुरते चले आवा हमरे दुआरे, हम बड़की जिज्जी बोलत ही। पाए लागी काकी, पाए लागी मौसी, भौजी पाए लागी। खुश रहा, तोहसे कोई खुश नाय है, न भौजी, न काकी, न मौसी, समझा? केस इनके सबके काम रोके है? अगली बार प्रधनिया हरबे है का? हैं? अतनी अंघाई चढ़ी है, आपन तो घर दुआर चमकावत है, बलेरो स्कॉर्पियो खरीदत है, आपन लड़का बच्चा पढ़ावत है, मेहरारू गहना गीठी गढ़ावत है, दर दवाई करावत है, आपन बैंक बैलेंस करत है। कहो जनता का जब तू कुछ ना कह सकत है, तो इतना कह दे कि उनके पेंशन बढ़ाए दे, कॉलोनी के पास कराए दे, टट्टी के पैसा दे दे। अब ये सब कहत हैं टट्टी खाएगा प्रधनवा। ठीक, टट्टी के खाए जाए? अरे यस कहा काकी कि टट्टी के पैसा। अरे टट्टी के पैसा हम काहे खाए जाबे काकी? काहे यस बात कहत यहा? लिख के देहे ही, पास हो जाए तब आ जाए। कब पास होए? जब तोहार प्रधनिया चली जाए तब। अरे शुभ शुभ बोला काकी, ऐसा ना कहा। तोहरे सबके रहते हुए हमार प्रधानी जाए, बूढ़ बुजुर्ग हो आशीर्वाद दे, ऐसा ना कहा हमें। जो चाहत है कि अगली प्रधानी जीता, तो हम ही कही थी कि ना हमरे बूढ़ा का, ना मौसी का, ये जितना बूढ़ बुजुर्ग हैं, केहू का दोबारा जाए का ना पारे तोहरे दुआरे। सब के फार्म भर के और उ कई के पास कराए दा, नाही तो तू जान लिहा, ठीक ना होत होए कहा हमार तोहार। एक बात बताए दी, हम इनका सबका रोकेन है, ये सब काल कमिश्नर खिया जात रही, उ करे, कंप्लेन करे, समझे? अरे भल कहू भौजी, भले रोक लिहू, तोहसे बड़ी हितैषी कोई ना। एक्कौ एप्लीकेशन न परै दू, हम सब काम ईमानदारी से करवाए देबे। कसम खाए ली कहा, सब कुल काम हम करवइबे। और तो और हम आपका एक बात और बताई, इनके सबका हम वृद्धा पेंशन और विधवा पेंशन दूनौ देवाइ देबे। अब कहि द्या कि शांति से जाए, घर मा बैठे, इंतजार करें, यही महीना के लास्ट मा होइ जाए। ठीक है, जब तू इतना काम कराए देबे तो हम प्रधानी मा वोट तुका देब, नाहीं तो ना देबे। समझ में आए कि ना आए? हाँ, आपन भलाई चाहा तो इनके सबके काम करवाए दे, और ना चाहा तो कौनो बात ही नाहीं ना। अरे ना ना, हम करवाए देबे।